को माँ कहना ही काफी नहीं, सास को माँ मानना भी होता है। यही माँ का सिखाया संस्कार भी कहता है। काउ बताई भैया बहिनी हरो, हमार मोटकी पतोह एतनी लायक है, हमें फर्के नाहीं लागत कि हमार बिटिया एक पतोह है। हमहू भैया बहिनी हरो बहुत मोहाई थे अपने मोटकी पतोह का। हमार पतोह नाहीं रहत घरे में त इहे जान ले हमार जीव लागत नाहीं ओकरे बिना। पता नाहीं कहाँ गए हैं, सुबेरवा से देखाबो नाहीं भई। तो गोहराई देखी तो। हे मोटकी, अरे बिटिया कहाँ बाटू? जनी कहाँ के चली गई बिना बताए। ललकी, ओ दखिनाही। का बा अम्मा, काहे इतना गोहरावत हया? हाँ अम्मा, जैसे सुनेन वैसे दौरी आवत ही। हमार तो जीव निकल गया जीव, काहे इतना अम्मा गोहरावत हैं? अरे बहिनी, लागत है हमार पतोहिया सुधर गई है वो दोइनो। अरे अम्मा बतावा, मुँह ना बगली करा। अरे ललका पतोहिया, यही के ताईं गोहरायन है, मोटकी के नाहीं देखेन सबेरवे से, कहाँ के गए हैं? यह बुढ़िया के जीव मोटकिन में बसत है, हम दखिनाही इनका नाहीं देखाइत। उहे तो ललका जिज्जी, देखत तो हाँ, हरदम जब देखा तब मोटकिन मोटकी करा करिहैं, कोयल होइ गए हैं पूरा बूढ़ा। अब बताओ तू नाहीं, कहाँ के गई? हमका नाहीं पता है अम्मा, बड़की जिज्जी कहाँ गई, हमरे सबसे नाहीं बताए हैं कुछ। अब का बताई अम्मा, अब बोल दिया बड़की जिज्जी के बारे में तो तुमका खराब लागे, ऐसे खराब लागे, उनका ज्यादा जानत मानत हू ना। का भाई भुगटा है? उनका ज्यादा जानित मानित ही? तुमका दुइनो जनी के बहाए दे ही का? जौन मोटकी के जानित मानित ही, तुमका ना जानित मानित। अरे नाही अम्मा, काहे गुस्साइ गऊ? हमारे कहे के मतलब ई नाहीं रहा। फिर का कहा चाहत रहे घुघटा हम? ये कहा चाहत रहे ना अम्मा, बड़की जिज्जी कहूँ जाती तो हमरे सबसे बताए के नाहीं जाती। आजे नाहीं, कभौ नाहीं जाती। अरे माई माया, जरे जाए हम तो सोचबे न भयन। बुढ़िया के भड़कावे लायक है, बहुत गुरचूटा भई रहत ही ना। सही कहती है ललका जिज्जी, खूब मोटकनो फायदा उठाए हैं बूढ़ा से मिठाई मिठाई। आज भड़कावे के टाइम मिल गया है, भड़कावे में कौनो कसर न छोड़ा जाए। मुँह का करे ढाके बाटू दुइनो जनी? ई बुढ़िया तो एकदम से बरी है हमरे दुइनो मिला के ऊपरा। जस बड़की जिज्जी के दीवानी होई गए हैं बूढ़ा। कहाँ ढाके ही अम्मा मुँह? तू जैसी है उल्टा पुल्टा सोचत हो। हाँ? हमरे आँखी में धूल न झोंका, हम सब जानी थे तोहार दुइनो जनी के दशा। अब का बताई अम्मा, हमार बात तो सुनबू ना, न विश्वास करबू। कौन बात ये, जौन विश्वास न करब तोहार? विश्वास करे लायक करमे ना के है, तो का विश्वास करी? बूढ़ा टूढ़ा, मोटका के विश्वास करबू कि हमार ललका जिज्जी के विश्वास करबू? कहुआइया ना रहे ना अम्मा, लेकिन कहत ही, चाहे विश्वास करबू चाहे ना करबू। का कहा चाहत ही ललका ना? का कहा ना चाहत ही अम्मा, ये कहा चाहत ही कि बड़की जिज्जी के ऊपर इतना विश्वास ना करा जितना करती है। अबहीं बड़की जिज्जी के जनतू नाहीं, बड़की जिज्जी बहुत होशियार हैं। का कहू ललका ना भतार काटा, हमरे मोटकी के बारे में बोले से पहले सोच लिया करा। जैसे हमार मोटकी है ना, ओकरे गोड़े के धोवन ना तू दुई जनी, इतना हमार सेवा करत है, तू दुइनो जनी कहियो की हो? नीके बताए बोली थे दुइनो जनी लड़ जात हो। अब तक का हमार मोटकी पतोह जवाब ना दे है, आज भड़कावत यहाँ दुइनो जनी हमका। चली जा हियाँ से, तोरे भड़काए ना आऊ हम। हमार मोटकी पतोह हीरा है हीरा। अब काऊ बताई, एक्को जुगाड़ नाय लहता है। काऊ लहे ललका जिज्जी, बूढ़ा के दिल दिमाग में मोटका जिज्जी छाई गया है। उहे तो दखिनाही, हमें तो इहे लागत बुढ़िया पगलाए गए है बड़की जिज्जी के ताए। जनी का फूंक देहे बाटी बड़की जिज्जी बूढ़ा के ऊपर। बड़की जिज्जी देखात ही बूढ़ा का, जरे जाए हमरे सबही नाय देखाइत। खड़ी ना रहा, सीधे हियाँ से चली जा, चली। जाए कौनो टहल बूत करा। हमार मोटकी पतोह है तो पूछ लेबे, कहाँ गई रही, कहाँ नाय। का दुइनो जनी जरूरत ना, ना जा। जात ही अम्मा। बूढ़ा टूढ़ा मारे यहाँ एकदम नरक कई के धई देहे हैं। उहे तो ललका जिज्जी, बुढ़िया माला जपा करत है बड़की जिज्जी के नाम के। यस दिल दिमाग में छाई गए हैं मोटकनो टोटकनो। अब काऊ बताई दखिनहा, बहुत होई गवा। अब जरे जाए और नाय बर्दाश्त होता है। अब कौनो न कौनो उपाय सोचे के पड़े। कौन उपाय सोचबू ललका जिज्जी? इहे दखिनाही, जौन इतना बड़की जिज्जी के मान सम्मान करत ही बूढ़ा ना, वैसन अपने दुइनो मिला के करें। एकरी ताईं कौनो जुगाड़ लगावे के पड़े। बड़की जिज्जी जवनी यही बूढ़ा के दिमाग से निकर जाए। जैसे बड़की जिज्जी के माला जपत यहाँ है, फिर बूढ़ा अपने दुइनो जनी के माला जपाए। अरे मोरी मैया, राम धे ललका जिज्जी, एकरे बारे में तो हम सोचबे न भयन जरे जाए, लेकिन कैसे होए? सब जुगाड़ है दखिनाही, टेंशन न ले, पीछे पीछे देखत जा हम काव काव करी थी आगे आगे। अब काव बताई, राम धे ललका जिज्जी हम कहत ही, हमें न छोड़ू, बताई देत ही, नहीं तो हमें भुलाई जा। नहीं दखिनहा बहिनी, तुमका न छोड़ब, अपने साथ ही ले रहब। हे भगवान, अबहीं ये भतार काटिन यहीं खड़ी हैं, यही से इनके दुइनो मिला के सहूरे हमरे पितकुआ लागत है। खड़ी रहे दुइनो जनी, जायू ना। मोहे मुँह जोर के तोहार दुइनो जनी के बकतही ना चुकात है। अरे जात ही अम्मा, जात ही, गुस्सा ना। का करे के जाबू? बतलाई लिया मोहे मुँह जोर के। अब काऊ बताई ललका जिज्जी, हे मन कहत बुढ़िया के मोहे में दी टियप चपकाए। जब देखा तब पुकुर पुकुर बोला करिहैं। इनके मारा खड़ी न होई, 24 घंटा टहलिए में लाग रही। चुप रह तू दखिनहा, तुहूँ जैसी यहाँ। मरबू हमरे सारे प्लान पे पानी डाल देबू। नहीं ललका जिज्जी, जरे जाए, काहे तोहरे प्लान पे पानी डाल देब? चला, चला, चला। हाँ, नहीं तो यहीं खड़ी रहबू, कुछ और मुँह से निकल जाए, बुढ़िया भड़क जाए, भड़क। चला फिर काऊ खड़ी यहाँ। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाटी हमर जान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाटी का बात है यार, बैठा है रोवत है फालतू? तोहर अम्मा मारे वारे हैं का आज, कि खाना नाहीं देहे हैं? अरे सुखे काका, जिन पूछा, हमार हाल बहुत खराब है, हमार अम्मा मारे वारे नाहीं ना। काहे क ता यार हाल खराब है तोहार? का बताई सुखे काका, हमार फुलगेना जवन यही चली गई दिल्ली, उन्हीं के बहुत याद आवत है। अरे यार, तुहूँ जैसा हा। अरे बड़की भौजी आइ गई, पाए लागी। अरे खुश रहा सुखे भैया, कई बाह जोते हमारे खेतवा? अरे बड़की भौजी, अबहीं एक्कै बाह तो घुमावत ही। कई बाह जोते कहे बड़की भौजी, आई हाथ बताइन द्या। अरे मोरी मैया, जरे जाए, हम तो बूढ़ा से पूछे के भूलिन गएन, कई बाह खेतवा जोताई। का करी बहिनी, तीन बाह जोताई देत ही। हाँ, नाहीं तो पूछाइन का जरे जाए भुलाई गएन। अरे सुखे भैया, तीन बाह जोत दे खेतवा। का बताई बहिनी, बूढ़ा से बिना बताए चली आइन जोताए, तुहूँ सबसे नाहीं बताए ही। तोरे सबई सोचत हो बड़की जिज्जी काहे खेत जोतावत यहाँ आज। बहिनी बताए देत ही, आलू बोवे के ताईं खेतवा जोतावत ही। हमरे खेतवा में बहुत मोथा जामा है बहिनी, देख ले बहिनी न विश्वास होए तो। 10 रोज में बहिनी मोथवा झुराई जाए, हमरे खेतवा में बरकनी होई जाए। का बताई बहिनी, कहत होबू सबई कि बड़की जिज्जी बड़ी जल्दी आलू बोवती हैं, तो हम बताए देत हई बहिनी, यही नौरतमा में हमरे हियाँ आलू बोए दीन जात है। अरे भौजी, बताए तो देहो, कई नाहीं बतउबो? चुप रहता सुखे भैया, तुहूँ जैसा हा। भैया बहिनी हरे हमार परिवार हुए, इनसे न बतउबे त कैसे बतउबे? चाहे जवन बतिया हुआ था, एक टाइम भैया बहिनी हमसे बताए दी थी। अच्छा, कै रुपया जोतैया हुए सुखे भैया? अरे बड़की भौजी, इतना ना सोचा, 500 रुपया होए जोताई। अरे, अरे मोरी मैया, 500 रुपया जोताई सुखे भैया? बतावा ले, 15 बिस्सा खेत है, 500 रुपया जोताई, ए 15 बिस्सा का है? सुखे भैया जोताई लिया था, घर लूटत हा तू। हर साल 100 रुपया दीठ तीन बाहे के, आज नया नया जोतावत है सुखे भैया। अरे बड़की भौजी, का बताई अब हम तुमसे, ज्यादा ना लियत ही, 500 रुपया भय है तो 500 रुपया बतावत ही। हाँ सुखे भैया, कुछ भी हुए, हम तो भाई 100 रुपया दिया बस। अब का बताई बड़की भौजी, अब तोहार बात यह है, 200 रुपया दे दू, चला हम जोत देत ही। अरे बहिनी, का बताई, हर साल 250 रुपया जोताई दी थी हमें इतने खेते के। ये सुखऊ जवन है, 500 रुपया मांगत है, यही से बहिनी 100 रुपया बताएन है। बढ़िया बाय बहिनी, इनका बेवकूफ बनाए देहन हम। 250 रुपया देत रहन, 50 रुपया हमारे बची गए। 200 रुपया दे के जोताई ली बहिनी तीन बार, हाँ नहीं तो आलू बोवे के ताई बहिनी, हमरे सबके दीपावली ले आलू होई जात है नई। जेका जेका नई आलू ले जाए के होए दीपावली का आए हमरे घरे। जोत दिया सुखे भैया, देब 200 रुपया। ठीक है भौजी, जोत देत ही, लेकिन बड़की भौजी का बताई, अच्छा चूना लगायू हमरे। अरे सुखे भैया, ई का कहत हा? 100 रुपया ज्यादा दियत ही हर साल से, अबहीं तुमका कमे देखात है। का बताई बड़की भौजी, तोहार बात यह, जोत देत ही, नहीं जोतित ना। जोतते बहिनी कौनो खान, है नहीं तो 50 रुपया बची है बहिनी, जाब गोलगप्पा ओलगप्पा खाब बाजार में। देखे रहा कल्लू, खेत जोत जाए तो लागे आया घरे। जाई हम कौनो टहल देखी, ये फालतू खड़ी रहब। ठीक है बड़की अम्मा। अरे दखिनाही, बूढ़ा तो मुँह बनाए के पहुड़ी है। हाँ तो ललका जिज्जी, बुढ़िया मुँह बनाए बाटे, बड़की जिज्जी वही ना आई है। चला मौका के चौका मार दीन जाए। बुढ़िया गुस्सान तो हइये है, गरियाए बरबराए सुन लीन जाए, लेकिन मौका चौका मारे से पीछे ना हटबे। अब का बताई ललका जिज्जी, पता नहीं का बा तोहरे मन में। हमरे तो बड़ी डर लागत है, राम दे कहत ही। बस कर तू दखिनाहा, हरदम डरातिन रहत तू। चल के चला बूढ़ा के पोल्हुआवा जाए, हम गोड़े मींजे लागब, तू मूड़ मींजे लागियो। बूढ़ा से माफी मांगा जाए और रोई दीन जाए। बूढ़ा फूल के गदगद होई जइहैं, खुश होई जइहैं अपने दुइनो जनी के ऊपर। तन मोटको बाजी मारत यहाँ अकेले, हलुअरत यहाँ, पैसा कौड़ी, चीज बरन बूढ़ा से, फिर अपने सबका मिले। खेल तो खेलाइन के परे दखिनाहो बहिनी। अरे मोरी मैया, जरे जाए हमरे दिमाग में ना आवा। हमहू पगलिनी है, सही कहती है ललका जिज्जी। चला, चला दखिनाहो बहिनी। हे अम्मा, अम्मा। हे भगवान, ऐसा ना हुए बुढ़िया भड़क जाए। बोलती नाय ना हमार बूढ़ा, का जानी बड़की जिज्जी के टेंशन में टपक तो नाय गई। हे भगवान, हमरे बूढ़ा के टपकाया ना। पहली बार तो बूढ़ा से होशियारी करे जात ही हम। हे ललका जिज्जी, ललका जिज्जी, का भा? अरे कुछ ना दखिनाही, अपने सबके काम बन गया है, बने। भगवानो साथ दियत है अपने सबके। चल के मूड़ मींजा बूढ़ा के, हम गोड़ मींजत ही। ठीक है ललका जिज्जी। अरे हे भगवान, हमका कौन दबाए बा? मर डरैया है का? मुड़वा कोरिया, गोड़वा कोरिया। आई मैं, ई बुढ़िया तो एकदम नरक कई दे हमरे जियरा का। मींजत खूंदत है, तब नाय कुशल है। न जानी का चाहती बूढ़ा टूढ़ा। ललका ना, भतार काटो, तुमका कहना कौनो टहल करे का? हमार गोड़वा काहे पकड़े बाटू? तूरी डरैया है का? अरे नाही अम्मा, तोहार गोड़वा ना तूरत ही हम। फिर का करत यहाँ? अबहिन तुहे हम काटे दौड़त रहन है। हमार गोड़वा पकड़ के फेंकुआ यहाँ गड़ही वड़ही में का? जिंदन। अरे मेरी मैया, एस कहत रहन ललका जिज्जी से, बुढ़िया बहुत तेज है, अपने सबका ना माने। लेकिन जरे जाए, ललका जिज्जी मानी नाय। लागत है बहिनी, दिमाग लगावे के परे, नहीं तो बुढ़िया ये जान ले घर से निकाली दे हमका। अरे नाही अम्मा, का करे गोड़वा पकड़ के तोहार फेंकब हम? ये से हम कबो बताओ बहिनी, इतना दिन से हम सेवा सत्कार करत ही, ए भतार काटिन काल काल के आई, हमका चकमा दियतिया हैं। आराम दे बहिनी, आपन उतारी होए न दियब हम, हमहू चलत ही दिमाग से काम लेब। हमसे ज्यादा होशियार बनती हैं सब जनी। इनके खेल पे पानी डाले के ताई बहिनी तैयार यही हम। देखत जा हम काव करी थी। माँ ने तो मुझे जन्म दिया, तुमने दिया मुझे प्यारा पिया। सारी मेहनत पे पानी डाल दिहिस, मोटकी आई गए। अरे हमार मोटकी पतोहिया, आई गयो? हाँ अम्मा, आई गएन। कहाँ गए रहो मोटकी पतोहिया? अरे अम्मा, गए रहन लो ये खेतवा जोतावे। का बताई बहिनी भैया हरा, हमार पतुआ इतनी जिम्मेदारी उठावे जानत है कि हम का बताई। हम जनबो न भएन कि हमार पतुआ गया खेत जोतावे। यही से भैया बहिनी हरा, अपने मोटकी पतोह के हम बहुत मोहाई थी। हमार बोझ लइके पूरा चलत हमार मोटकी पतोह। दुई जनी ये बाटी, आज का जनी कहाँ से कौने कोठा जीव चला गवा कि गोड़ मींजतिया हैं, जनी मूड़ मींजतिया हैं। बहुत होशियारी लगाए रही हैं, नहीं तो अब होशियारी पानी डाल दहन, भतार काटिन। अरे अम्मा, इतना ना बखान है। इनके मोटकनों की जाति हमार कुछ लहे ना। सोचे रहन बहिनी बुढ़िया कोल्हुआई लेबे, लेकिन ये मोटकनों आई के हमार सब काम बिगाड़ दिही। बतावा ले, ललका जिज्जी इतना मेहनत की, बड़की जिज्जी न जनी कौने जन्म के दुश्मनी चुकावती हैं। बूढ़ा के नजर में अपने नीक रहा चाहत ही, हमरे सबका खराबे देखावत ही बूढ़ा के नजर में। इतना देर से मींजत खूंजत वाह वाह लेखता आई गई मोटकना। ले बड़की जिज्जी वाह वाह खूब कराई लिया, लेकिन अब तोहरे पीछे लाग गए ही हम। अब बूढ़ा के अपने मार पन्हुआई के रहबे, है नहीं तो।